बढ़िया गाना गावत हो, और हमार वहाँ जीना मरना लाग बा। बहन, तू हमार गुस्सा देखे ना आई हो। अरे बुद्धू काका, तुहार गुस्सा केतनो खराब हुए, हम जानत हई कि तुहार गुस्सा बहुत ज्यादा नाई खराब हो सकत। रुको, हम तुहें खुश कइ दीत है। ई बानर यस चेहरा लइके जौन घूमत हो, मड़ई में सोवक चाही, लेकिन सोए नाई सकते, तोहरे बैठे नाई रहि जात। यह पूड़ी, वह पूड़ी, बिना खाए तोहार तसल्ली नाई है। तोका नहर में कूदे कौन जरूरी रहा, हाँ? अरे कूदही के रहा तो नदी वदी में कूदा होते। आ एक बात जान लियो, सुधर जाओ, नाई त हमसे बुरा केउ होई नाई। तुमसे बुरा यह धरती पे वैसो केउ नाई हम्मे देखात बा। यह धरती पे सबसे बुरा इंसान, शैतान, जानवर तू ही हो। मुँहा देखे हो अपन? हाँ, थोड़ा करिया भले है तुमसे हम, और बाकी हमार मुँहा तो 100 में 1 बा। अब तू लागत हो जैसे कौनो बाकड़ बिल्ला। ऐसन लागत बा तोर मुँह में कि जैसे कौनो भैंस बैठ के उठ गए हुए। हाँ, आ कहूँ सुंदर लगते हो ना, तब तो तू और बदरे बैठ के उठते हो। का भो, तोहरे दुइ जने के तो दांते काटी रोटी रहत रही, आ लंगोटिया यार रहो दोनों जने, हैं? दोनों जने बैठत रहत ना, आ दोनों जने काहे रगड़ रगड़ मारपीट करे के शुरू कइ दियो? ए बड़के बप्पा, एक ठी भूत के बेटवा अपने भूत बाप से कहत है कि पापा, हम कितना डरावना लागत हई। तो ओकर बाप कहत हइन कि बेटा, तू इतना घमंड ना करो, तू अबहिन बुद्धू काका के देखे कहाँ हो? बस, यह मित्रता, यह दोस्ती। अरे, हम तुहें खरती हमेशा खड़ा रहत रहन, जहाँ तोहार खून गिरे, वहाँ हमार पसीना गिर जात रहा। अरे बनवारी भैया, अब का बताई तुमसे हम, ई पगलवा कूदि गे नहरिया में, का करे खाती ओमहन कूदि गया, आय? अरे बुद्धू काका, अब तुहें हम का बताई, हम दुनिया का इम्प्रेस करे खातिर कूदे ना, इम्प्रेस। अब तुमको क्या पता मैं क्या कर रहा हूँ, आ जाते हो बीच में पटर पटर चटर चटर करने तुम, आय? अरे इम्प्रेस करे खातिर तो ई मेर करक चाही। हम देखत हो कितना गांव भर में परेशान होई के आवत है, जानत है। अच्छा, हम्मे इतना मोहाथिन गाँव वाले, लेकिन 10 रुपया मांगी तो केहू नाई देतिन। अरे, पैसा के समय तो सब यहार वहार होइ जात है, लेकिन तोका कुछ जने हेरत होइहैं कि जेबिया टोइयाई का जाने 10-5 मिली जाए। देखो बुद्धू काका, ई बिचखपड़ा जैसन मुँह लइके। बिचखपड़ा जैसन मुँह है? मारब भड्ड से कोहड़ा जैसन छितराई जाई, एका जान लियो। ते हम्मे सुनावत है ना? अरे नाई यार। काव नाई यार, और केका ते सुनावत है यार? अरे हम तो खाली कलुआ का समझावत रहन, हम तुहे नाई कहत हई। नाई बप्पा, ई तोही के कहत हइन, हम्मे नाई कहत हइन, एकदम पूरा जान ले तोही कहत हइन। मने एका बताओ, तोहरे लोग झूरे झूरे दौरा गए रहो, हम रस्सी लइके ना ग होइत तो एका बचा पाइत? हैं? और हम गोहार ना लगाए होइत और ना जान पाए होते तो एका बचाए लेते हो? अरे मेरा भी सुन लो, अगर मैं नहर में ना कूदा होता तो आप लोग हमको बचा पाते? ए कलुआ, कलुआ, हर जगह मजाक तोका सूझा बा, हैं? हर जगह मजाक सूझा बा। अब और राफ्टा मारब, गटई पीछे घूम जाई तोहार, आँख बल्ल बल्ल निकल जाई बाहर। हरदम मजाक, हरदम मजाक, जैसे यहाँ इनके मजाक करे के ऊ चलत बा। सीरियस बात लेवा करो कल्लू, हरदम मजाक नाई, समझ्यो? देखो बुद्धू काका, तोहरे दूनों जने बिना स्वार्थ, बिना केहू के मदद केहे हो तो बताओ। तोहरे लोग का पता बा, कलुआ आज नाई बिहान पैसा कमाई, तब लाके हम्मे दी, तब बचाए लेहो है दूनों जने। देखत हो भैया बनवारी, एकर बात देखत हो, मने हमरे दूनों जने स्वार्थ पे मरत है, आए? न पाल पोस के बड़ा कर्यो है, तब स्वार्थ नाई रहा तोहर, आए? अब देखो, देखो तू बुद्धू, एकदम चुप्पे होई जाओ, हम कहत है एकदम चुप्पे होई जाओ, आ नाई तो मुड़वा हमार खसकत बा, अब लगाई देब कंटाप ओकरे दर पे तोही का दू तीन ठौर, एका जान लो गिर जाबो तड़ाक से वही धरती पे, मूड खराब होत बा। अब बप्पा, कल यहाँ एक ठी बात होई रहा, हम बताई दी कहो तो, अगर तू कहो तो बताई दी, नाई तो चुप्पे रही भाई। नाई, नाई, तो बक दे, बक दे, तोरे रहाइस नाई बते, बक, बक जल्दी, जल्दी। तो सुनो बुद्धू काका, कलिहाँ हम जात रहन रखिया से पंडुल वाले रोडे पे, एक जने मिल गए वही गाँवे के झुनमुन काका। अब झुनमुन काका जब मिल गइन तो हम कहन, "काका, हम्मे जाए के रहा छौनिया विक्रम जोत वाले रोडे पे।" तो वह कहिन, "हम काहे बताई, हम तोहरे बाप के नौकर हन का?" तो हम कहन, "काका, अइसन काहे कहत हो? वह तोहरे हियाँ जौन गौवा में मुनमुन हइन, उन्हीं के हियाँ हम्मे जाए के रहा, हम उन्हीं के रिश्तेदार होई।" तो कहिन, "अच्छा, अच्छा।" अब तब भैया रुक गइन वे, और रुके के बाद में गोहूँ रखे रहन साइकिलिया पे, तो हम कहन, "काका, लाओ, हम्मे दइ दियो, और गोहुआ हम तोहार लेहे चली। तू गहुराई गए होबो।" तो कहिन, "हाँ भैया, धइ लेव, हम गहुराई गए हई।" भैया जैसे थोड़े आगे भइन, लया के बेचन, 450 रुपया पायन, आराम से बैठ के बसंत के समोसा चाय चला, ओकरे बाद में आराम से लौट के घरे चला आयन। अब घरे आओ के बाद में पैसवा तो जेबिया में धरे है, 300-400, 300 रुपया होई, 150 तो खाई गन, कौनो दिक्कत नहीं भई। देख्यो, देख्यो भैया बनवारी, इहे कुल एकर काम होए, और कुछ नाई करती, सत्यार इहे कुल पे लाग बाई। और तो और सुनो, तोरे लोग जान नहीं पाए हो, नहरिया में कूदे के 500 ले चुका है हम। आ तोरे लोग के लागत का बा कि कलुआ ऐसे काले बा, काला भले बा, लेकिन बहुत दिमागदार वाला आदमी बा कलुआ। अब चुप्पे रहे कलुआ, एक शब्द ना बोले ने, मारब बप्पा एक्का हाथ, अखिया बल्ल दे दोनों हथों में आई जाई तोरे। मने तू है 500 रुपया खातिर नहर में कूदत हो है और नदी में कूदबो। अब उनके बोरवा लया के उठाए बेच लियो है, अगर घरा आई ना है और कहीं तो तोहर गोड़वा ओड़वा हम तूर देब, एका जान लिहो कल्लू। अरे बप्पा, हम नाहीं जानत रहे ना, ऐसन वैसन बताई दिया ना अब माई के, तोरे लोग हमें डांटा तो हम नाहीं है, अब भाग जाब, घर ही से भाग जाब, हाँ। अरे नाहीं, ऐसन कुछ नाहीं कल्लू, तू ठीक आदमी हो। अच्छा कल्लू, जौन कलिहा मरवा भा है, ओम्हन का तुहें कुछ जानकारी है, हैं? अब देखो बुद्धू काका, तू कुछ ज्यादा नाहीं बोल जात हो। अब एन्ने मारे कौन जानकारी बा, ओम्हन का करे बोले जी हैं, हैं? देखो बनवारी, सब एनही के नाव लेत रहा है, ये फंस जइहें। अब फंस जइहें तो तुहें भरक पड़ी पैसा भाई, एका जान लो। अरे कलुआ, ते कहाँ गए रहे? बताओ, सही सही बताए। ऐसन बा, उ ऐसे नाई बताई, ठीक बा? ओका 500 के नोट दे, बपन दे बताई तुहें। हम तुसे ना चाही, हम बुद्धू काका दिए पैसा तो हम बताई देब इन्ने। हाँ ठीक बा, ठीक बा, हम दे दे भाई, चल, चल बताओ। ऐसन बा कि हम पकड़त रहन सांप, सांप पकड़त रहन बैठ के रतिया में, और इनके लोग आइन हैं वहां से, फिर ओकरे बाद में हम लोग कहन हुई हुई। अच्छा, ऐसन बात बा, तो तू गुंडा बनथो, हैं? तू गुंडा बनथो। अब एम्मा गुंडा वाली कौन बात बा? अब तू हमें 500 रुपया दियो, हाँ कि बताई दियो, हम तुम्हें बताई दिहन, बात खत्म करो। अब सही बताएन, गलत बताएन, अब हमें का पता। 500 रुपया मिला तो हम जौन पाएन बक दिहन। देखो भैया बनवारी, 420 है लड़किया तोहार, एकदम 420। ऐसा जान लो कल्लू, कल्लू बेटा, अब आज के बाद से घर से तू निकल्यो ना, अगर निकल्यो तो बिना बताए हमसे ना निकल्यो। हाँ, एका जान लिहो तू। 420 आला धंधा अपना लिहे हो, हैं? हाय, वो कोहड़ायस, ओकरे बाद में काम करबो ऐसा ऐसा, कौनो एक फैट मारी तो जा गिरबो छपरवा पे।